ससुर के नाती धान वान पीट के चल गइले, पैरवा ससुर का तोहार वो आप रख लिया के, पैरा भी ना रख सकेला ससुर, बुढ़वा के भरोसे बैठल रहेला। दिन भर ससुर लौंडा वीडियो के चक्कर में पड़ल रहेला। घर के कौनो काम काज कइले ना करे ससुर के नाती। बप्पा, ओ बप्पा, बप्पा कहाँ है? ए बप्पा, बप्पा, हे बप्पा, हे बप्पा, ए दादा, छिया गंगा गंगा, हे बप्पा, बप्पा, बप्पा। का हो ये ससुर के नाती चिल्लात रहेला? अरे हमका पैसा दिए, गन्ना लाई जाए बप्पा। अरे ससुर के नाती गन्ना तो लेके आइले है रे। गन्ना चाहिए, कुछ मांग के ना आया। गन्ना चाहिए। अरे ससुर के नाती तो भी पैसा वाला रख लेवे। हमका पैसा दिया, हमका नहीं। आज एकादशी, हम गन्ना चाहिए नहीं। यहाँ बैठे बैठे परे बैठे होता है जौन तू। अरे कुकुरियन के नींद मुंह बना के बोला था, वो ससुर के नाती पैसा कहाँ रख ले बानी रे हम? हमको कुछ नहीं पता है। का करबे पैसवा, का करबे बताऊ बे? अरे आज एकादशी, आज गन्ना पीटे वाला, जो गन्ना पीटे याद है ना भाई? अरे ससुर के नाती कोनो मेहरी है का रे? मेहरियन के काम हो रे गन्ना से तू पीटे के काम। ससुर के, अरे तोहरा के टहर जलावे के चाहिए, टहर जलाओ जाके ससुर के नाती। टहर जलाओ जाए, पैसा दे देंगे। अरे गिरो रे, बढ़िया लागे ससुर टूट जाए मोहना तो ससुर के नाती। यार अरे पहले इतना बड़ा हो गए गन्ना चूसी ससुर के नाती। अरे, ये मतलब मार हमारा मुंह मार में सुन लेते। ससुर के ना, कहाँ से आज जाला ससुरा? पैसा ना है, चाय पिए खातिर ससुर, तमाकू खा खातिर तो तरसत रही ससुर, ऐसे गन्ना की। अरे, रोइए मत, रोइए मत, तोरा खातिर गन्ना लेके आइले बानी। घरवा में रखल बाटे रे, जा, चू लिए जा। जा, थोड़ा चूहे रे, थोड़ा सूप पीटे खातिर छोड़ दिए। अरे, हम कहाँ जानी चाहिए? मार दो डंडा घुमा के ससुर के नाती, हट। कोनो काम करे रे, धाम करे, ससुर गन्ना चूहे आइल बाड़े रे। हट, निकल, निकल, ससुर के नाती, निकल। अरे, हुड़ी हुड़ैया के लगे बाटे तो एक पैरा पुला के फूंक ले जाके ससुरा। ठीक है। हम जाए था फूंक लेवे, ठीक है? अरे निकलबे तो धरा तो एक डंडा ससुरो। हाँ, जाए तो। ससुरा गन्ना तू है ससुर, जिंदगी नरक कर देले बा ससुरा, हागा मुंह पे पहाड़ कर देले बा ससुर के नाती। आय हाय गन्ना तू है ससुर, इतना बड़ा हो गया ससुर, हुड़ी हुड़ैया के जात बे। निकल जा, देखिए नोट मारम मोहरे चटर जाई ससुर के नाती। जाए था भाऊ, तो गन्ना लेके मारना चल दिया। और जितना गन्ना लाए हैं ना, इतना बड़ा क्या है, इतना बड़ा हम तो जो नहीं तो मार तो आगे बोल दे। पूरा काम न करने देला ससुर, पूरा काम बेकार कर दे ससुर, संझा हो गई, पूरा पैरा ससुर खराही बांधे के बाटे, ओके ध्यान ना हो। ससुर गन्ना में चूहे के शौकीन बाड़े ससुर, जैसे कुकरी के जैसे मुंह बना के आवेला, मन करे मारे ससुर, थपरा भूत मारे ससुर के नाती। एतनी मेहनत से ससुरा पैरा सरिया के रखले रहनी ससुर, सब बेकार कर देला। साला घोड़ा जैसे मुंह लेके आवेला ससुर गन्ना चूहे। हम गन्ना ही पैसा नहीं देता। आज अच्छा जौन हो गया, आज हम गन्ना चूहे के मना, हुड़ी हुड़ी खेल के मार छा जौन के सब लोग, ई बोलो नहीं तो ई। हमका गन्ना नहीं चाहिए आज ना। आज इनके गड़िया में हम पैरा उठवाए के ले जाए के ही, पैरा हमारे नीचे चला के हम ठोस नहीं निकाल रहे हम। आज हम हुआ तो ससुर कहले रहले, पैरा कटरावे के कहले रहले, ससुर गैया भूसा बिना मरत या, ओके ध्यान कौनो के ना हा। ससुर हुड़ी हुलैया के लेके ध्यान सबके रहेला। अरे इतना पैरा रखल बाटे, लेकिन कब कटरवावल जाई, कोनो पते न लागत। ससुरा कब कटरवाई है, कब ना। ट्रैक्टर बुलवले रहनी आज के 10 दिन पहले, ससुरा ट्रैक्टर वाला मेहरी के मुंह देखत घर में बैठा रहेला, ससुर घर पे ना आवेला जल्दी निकल के। ससुरा पैरा रखी कि ट्रैक्टर से बोलाई, एका कटरवाई ढाल पे तो कुछ समझे में ना आवेला। ससुरा हमारे एक लौंडा का ढाल ससुर घर में बैठ के मेहरी के मुंह ताकत रहेला। ई ससुरा गर्मी कैसे लागे लागल हो? गर्मी के मौसम आ गइल का? ओए, ए, अरे का करे हो रे? लोगे ये वो, ये पैसा मांगे ना। अरे पैसा नहीं, हमारा। अरे हटा ले, डंडा को हटा ले रे। अरे हटा ले, तू से कहे ना, हमको पैसा दिया, तू काहे नहीं दिया है? अरे ससुर के नाती पैसा का कर मेरे, गन्ना लेके आई है, चूहे ले जा घर मेरे। हम कहीं उड़ी उड़ी जा खेले कहाँ है? ससुर बाहर रख ले, मर नहीं डंडा से रू घुस घुस के जो छाला। हाँ, उड़ी उड़ी जा खेल के मार। ससुर दूर रखिए रे, इधर अपने। पैसा दिया, पैसा दिया। ये पैसा ना रख ले है ये। हाँ, पैसा। कैसे समझाई ससुर के नाती? अरे सुन, एकरा के तू बाहर रख के या तो बतावत है तोहरा के। नहीं, नहीं, हम ना रखबे। अब हे रख दे, तू पैसा दिए ना भैया, ले तू। अरे हम कहा तानी रख के या ना, मारा कटपटा सुन हो जाई ससुर के नाती। अच्छा, मारा। अरे, अरे, बाहर रख के करा के। ससुर जर और जाए किनारे। जय, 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 जय। ला पैसा दिया। अरे ससुर के नाती पैसा ना हो रे। अरे ट्रैक्टर बोलाइले रहनी, चारा कटरे खातिर, उहे पैसा रख ले बाटी। बता दे दी तोरा के। जा, हम खेल जाए, जा। जा दी, जा तू। ससुर मारी आग लगावा था चुटरा में ससुर के नाती। आजकल के कलजुगहा लइका का पैदा हो गइले साले, बाप के इज्जत करे भूल गइले साले, हरामखोरे। देखाई मत दिहा, इज्जत मारे डंडा डंडा को गांठ टूट दे ससुर के नाती। चल बुढ़ऊ ना पैरा रख, इहे करम में लिखा बा तोरे। मजा नहीं आवत है खेले में, जा पैसा बुढ़वा दे, नहीं था, तेज लाई लगे हम। ऐसा बहुत सारी के ऊपर सारी गिरी जाए के। उड़ी उड़ैया खेली थे, उड़ी उड़ैया खेली थे, उड़ी उड़ैया खेली थे, उड़ी उड़ैया खेली थे, उड़ी उड़ैया खेली थे। लेके जला के खेलत रहो ना रे बाप रे। ई का भइल होई? ए भैया, का रे ससुर के नाती हमरा के मारे के टंगे होले का लेट हो? हाँ, भले गिर गया, भले गिर गया, जा। चल, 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 आओ, आओ, उठा दे, चल, भाई। पैसा नहीं दिया हमका, हुआ पैसा से होड़े, होड़े, ये खिलावा दे हमका, जब पड़ो नहीं तो। ससुर के नाती ससुर ऊपरे पैरवा जला के फेंक देले। पता ना कहाँ, कहाँ से आ जाले ससुर के नाती, तो का कही हम? का रे कुकुर रे, नियर छनरात रे, इधर उधर। का है तो का, बताओ। ऐसे सोच के चिंता बाटे लेवे। लाओ। लेकिन समझ जा, थोड़ा उसमें चिलिक देले आई। ना, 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 हमका आ जाए, बुढ़ऊ जा, तो पैसा लेके आवा भाई, हमका जाई। निकल, निकल, ऐसा छन जाओ, क्या हुआ? निकल, ऐसा रे, निकल रे, पैसा नहीं चाहिए तो का ले, निकल, ऐसा रे, हम पैसा निकल में ना ले। पैसा बात तो है हमका। अरे पैसा तोरे बाप के दाढ़ी मांग लागे ससुर, पैसा का करबे रे? अरे तोरा खातिर गन्ना लेके अइली, यही घर में रखले बाड़ी, जाके चून लिए। तो ससुर चोरियारे नियन आके लेके हमके काटे कुटु कुटे खड़ा हुए, मारे डंडा कुटा के ससुर के नाती। चल भाई, हम मत बताओ। अरे का करी रे? हम लोग का करी? जाता ही। ससुर के नाती। दिखाई मत दिया, ये मार मार के थोबड़वा सुजा देतो है।